हे जौने भजन में राम कै नाव न हुए, वह भजन का गावत ना जायो। हे चाहे मरद आपन केतना सूझ हुए, उनके हाँ में हाँ न मिलावत जायो। हे चाहे मेहरारू हमरे एतना सुन्नरी हुए, हर मरद बखानत ना जायो। आज ये हमार दिन नीक रहा, कौनो मलिच हमसे राह में नाय मिले। हाँ, इतने सफाई से नहाए धोए चली थे, अब केउ ना केउ जाई, बस ऐसे सट जाई, फिर जा घरे हमें नहाए परत है। हे, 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 देवरू लोग, पहुना लोग गाँव के, हे भाई, तोहरे लोग तनी दूरे रहा, हम नहाए धोए निकरी आई हो, छुयो ना हो, देखो हमरे लठियो डंडवा से ना छुआ तोहरे लोग के देहिया, जूता उता पहिने हो दादा सब है, गूगल कचरी के। कहो मर्दवा सामी, अरे ई खरहरिया मेहररुआ दिन ब दिन देखित हई, बड़ी सफाई चंदर बनत जाती हो। अरे ई तो गाँव में अइसन निकरत ही कि राह ही निकरब दुश्वार कइ दी। अरे मर्दवा, ई सफाई वाली एक ठो बीमारी होती ना, जौने के नाव होत ओपेडिक्स, ऐसे कुछ। हमहू बाऊ सुने है यह बीमारी के ओपेडिक्स, ऐसे कुछ है। ये हमार सफाई वाला सक्कक बीमारी रहत है मर्दवा। अनाही मर्दे, गउँवा कयू मिला कहत रहे कि जैसे कहूँ देखत ही, तैसे होतने दूरे छटक के भागत ही। और कहत ही, "हे, हे, हे, देखो छुई ना जाए।" और जो तो भूले भटके केहू तनिक भर छुआए गए, इनके साड़ी में अगर केहू दिए, तो जाए घरे उ कपड़वा टांग देती है, गनिया पर जुरते नहाती। मर्दवा, इतनी सफाई चंदर मेहररुओ नहीं मिले के चाही। अच्छा, तोहरे लोग हमरा ही वरिया बढ़त चला आवत हो, न जानी का खाए हो, पिए हो, बबे, तोहरे लोग के सांस हमरे सांसी में आ जाई, नाक से सूंघ ले तो हमरे पेट में पहुंच जाई। बाहर से जाओ। ये मोरी मैया, मने तू अन्हरान रहे हो, गड़बम बझाक लठिया हमार होतने दूरे गिराए दियो, अब भुइमा गिर के न जानी के के हर वटे पहिया थूके होई। ये ददई है तो छुआए दीन देहिया आपन हमरे देहिया। जानत हो मर्दवा सामी, हम तो जान के देहिया छुआए दिहन। हाँ, यशस के साथे ऐसे करो, जा घरे नहा। हमहू तो जान के गोड़म लठिया बझाए दिहन। ये दहिजरे कुल फाटी ऊपर आत हैं। अब बताओ, निरमा लगा लगा, साबुन लगा लगा हम लाठी धोए रहन। और 72 दाई लाठी धोत का हथो धोए रहन। हमरे हाथे चमड़ी मोदी पकड़ लिया था। हर घड़ी पानी में रहे के नाते। और दहिजरे पूते हमार लाठी गोड़म बझा गिराए देहिन, अब चली काम फिर मलमल साबुन धोई, हमार काम बढ़ाए उठा। लाओ, ले लिहन लठिया। यही मारा हम लाठी लइके चली था कि जैसे कि हमरे लगे किनारा, तेकर गोड़ बझाए दी उल्टे ते गिर पड़े। उन्हें रे दहिजरे अपने गोड़ बझा के हमार लाठी गिराए देहिन। ई लठियो दहिजरा हमार नाई सुरक्षा कर पावत है। और एक जने दहिजरू पुतऊ नहीं का कान कैसे, कान कैसे, कान कहाँ, कान कहाँ, दुकानी सुकानी सटा रहा हुई है, कान के खटिया बिछौना सुता रहा हुई है। देहिया रगड़ के चला गए हमरे देहिया। ओकर बुसटिया हमरे सड़ियम छुआई गए। अब चलिए का हमार गनी पटानी नहा दूसर पैनी। गन्ना और उर्वरक। तो ठीक है, जा वहीं तकिया तारा चबिया है तहार लइयो। अरे हे दखिनहिया, अरे हम देखेन है वही हथवा नाक खोदिन है तोहरे दुल्हा हो। आ तू तो औरौ लड़का जीजी, मने हाथ बना का करे है दादा, कान खोदे चाहे के नाक खोदे चाहे के अपन, अब बद जद मुँह से निकरी। अरे ऐसा कैसा बना है हाथ, चाहे जवन खोदे का जवन मेर का बात कही करत हियो। अरे नकिया खोदी नी, तो जाते तनी भर साबुन सरफ लइका हथवा धोई लिया था, वही हाथे जात है बतार तकियवो छुई है, वही हाथे चबियो छुई है। हे बाऊ ललका जीजी, तोहरे घर सफाई चंदर आदमी नाय बन पाए हमरे लोग, जौन बड़ी सफाई चंद बनी हो। हमें लागत है ऐसे तू मरी जाबू कहियो सफाई करत करत। हो देखो मने सफाई हो बेकार हुआ। अरे हे भैया जी मोर, जाए के टाइम में निरमा उरमा लेके हथवा धोए ले जाने, तब ओका मोटरसाइकिल चबिया छुए हो, काहे से कि हमरे मर्दुआ उहे चला आवत हन। उहे तार चाबी छुअल, और वनहु उहे चाबी छुई है, अब फिर हमें छुई है। बाऊ तब वो 72 दाई आपन हाथ नाय धोए पाई है तोहरे कहे पर। हम नाय समझ पाए थे दुनिया में केतना गंधा और मनई है। तो उ बीमरिया खाली तोहरे है, सबके नाय है। हे, सुनत हो, इनके सफाई नामक बीमारी होई है। तू चुपाई मार के जाओ, हैं? यही पैंट में रगड़ के हाथ पोंछ लियो और चाबी ले लियो और जाओ अपन काम देखो। हाँ, मने देखो ई हथवा तनी भर नकिया लगा लग गए रहन, वो मुछिया गड़त रहा, वो सम करत रहन। अब ये जानत ही हम नाक खोदत रहन। अरे वो ऐसे कह दियल करत ही, हाँ, जब ऐसे ठाड़ी रही थी तो हम कह देती कि हे तोहरे काहे का लाग सड़ियम, और लाग कुछ नहीं रही। अरे का खुसुर फुसुर चुंगली होत हो, तोहरे दोनों परानी हमार चुंगली तनाई करत हो। जा हो तू भाग जाओ ना, भाग जाओ तू। अरे हथवा धोए लिहो, सबुनिया लिहो हो देवरू। अरे अच्छा ठीक है। अच्छा दखिनहिया, सही में नकिया खोदे रहे नहीं, तहु देखे रहे? नहीं, हम नाई तोहरे इतना ही कुल ताड़ित। वो खाली अपन हथवा नकिया लगा लाए भर गए रहे, तू लाग खोदत हो। ऐसे तरकारी काटी थे तो तू 72 दाएं धवावती हो, कहती हो वही मच्छर बैठ गया रहा। तो ई काहे दखिनहिया, ई कुल हम ही देखात रहे, तो सबका देखाए के चाही ना। जब तक तरकरिया काटे रहे तो वही मच्छरवा बैठा रहा, मनमनात रहा, तो का नहीं देखान रहा? आ दादा, मच्छर हुआ बैठ गए दहिया में तो बैठ जाता, तो के दहिया काट के फेंक दिया था? वो तो जुठार के खूनो चूस लिया था चुम्मा लेकर। तोहरे तो तनिको घिना ना आई है। हाँ, हाँ, ना आई हमरे घिना बस। हाँ दादा, ये अपना करे सफाई एक किनारे, सबका का परेशान करी। मलिच्छिनिन के वरा ना आई है। नीके बजाय बताओ तो बड़ा बेकार लागत है। हे बाबू, हंसाई गन जाई अपने दुल्हा से कह दी, दादा, अगरबत्ती लई आवा वरान बचार बस से। हे लागत कोई नहीं दीवाना हो फोटो के, खींचती रोजाना हो। हे हरिया मान लेले बिया हमके पति, हे मान लेले बिया हमके पति। हे पगली मंगाई अगरबत्ती, हे पगली जलाई अगरबत्ती। हे दादा, हम दौड़ जाइब तो लागत है तैयार होइके जात हन। हाँ, वैसे चार रोज से हंसवाई चलावत नाहीं है। अरे दादा, हाँफ गएन दौड़त दौड़त भला है। तू सूट बूट मा पहिन के तैयार रह, हम तो कही दादा जात हो बजरिया, जात हो का हो? अरे तो थाम ही के दौरी होती, अब बजा कहूँ गिर जाती तब। अरे तो का करी, चार रोज से कही था अगरबत्ती वरान है, अगरबत्ती वरान है। तू एक काने सुनत हो, एक काने निकारी देत हो। तो आज कौनो बर जात हो का सूट बूट मा हो? हाँ, जात रहन चौराहवे कुआर। अब बलई आइब, का करे खाए। और सुनो, ये देखो, जा भला भाई, मने तुहू न्याय तो जूता पहिन के खटिया बैठा हो, और देखो गठिया करिया तहार जूतवा एकदम घिर्रान है पटिया। अब हमें पूरा खटिया धोवे परी, और ना गोड़वा लटकाए पावत रहो तू, वही खटिया पर एकदम छुआ है, हाँ? न जानी कहाँ कहाँ मनई चले रहा था, थुके रहा था, हगे रहा था, मूते रहा था, नरक करे हो तू। हलियो लियो हटा लिया। और सुनो, एक पाकिट और सरफ लइ आयो, और कपड़हवा साबुन चार बट्टी, और तीन बट्टी हाथ धोवे वाला। और मुँह का बोला, हऊ लइ आयो तो लिक्विडवा वाला, उ जौन बोला था कि हइसे दबाए दो, कच्चा से निकरा था, का कही जात है? Hand wash. हाँ, हाँ, वो हैंड वाश। यार, ई सबुने सर्फे बड़ा खर्चा है तोहरे साथे। बोल ले तो मने कहूँ हम मालिक चाही का? अबहीं जाना था, अबहीं जौने खटिया तू बैठे जूतवा पहिने, एका हमें निरमा सरफ घोरि के, और कपड़ा ले ले रगरी रगरी, पहिले तो छोड़ावे के परी कुल पने पूरा खटियावा, ओकरे बाद हम फिर पानी ले ले चार बाल्टी पूरा खटियावा धोइबे। अरे यार, तू खटिया सराय देबू, तू नाहीं जानते तोहरे सफाई के पीछे नुकसानो हुआ था बहुत चीज। हुआ तो नाहीं। और एक चीज दियो कान खोल के सुन लो, जहाँ से अगरबत्ती खरीद्यो, वो हमने से पहले पूछ लियो नहाए है कि नाहीं। नहाए रही, तब ओकरे के यहाँ अगरबत्ती लो, नाहीं दूसरे के यहाँ लियो। वो देखो, अभी हम पूरे बजरिया में यह करब का? ऐसन करो, तू जाओ पहले फैक्ट्रिया में चली जाओ, और हुआं पूछ लियो कि नहा के अगरबत्तियाँ बनाए रहा कि नाहीं। अच्छा ठीक है, ज्यादा बवाल ना जो तो, तू लेकर चला आयो, हम गंगा जल छिड़क देब अगरबत्तिया के ऊपरा, तब जलाइब। हमार गंगा जल वराए जात है, हर चीज में हमें छिड़के परत है। अभी काल दोनों जौन गंगा मुरहवे देवरवे हैं, उन दोनों आवत रहे, जानबूझ के मिला लाठी बजा के गोड़ गिराए दीन। अब आए ना, जब लाठी निरमा लाला सर्फे लेके खुच खुच धोए के झुरमाए ना, तब वो लठिया गंगा जल छिड़के ना, नहीं के थूके हगे मुते रहा था, वहीं गिर गया रहा लठिया। हमें लागत है ना, अब तू मरिबे है। ऐसे सफाई करत करत तहार हो जाए एक दिन मौत। हे, अरे कहत 24 घंटा में एक दाई जबानी सरस्वती माई बैठे नी, भला बे थामी के बोलो। तू जाओ इतना पूछ के लइया, बस इतना पूछन तुहाँ का लागत है? कह दियो कि नहाए हो कि नाहीं बाऊ, तो नहाए रही तो बताई दी, नाहीं नहाए रही तो बताई दी मनैया। ठीक है यार, लइ अइबे, का परेशान करे हो? ठीक है, तो हम लायक तुम्हें झोरा झंडी दी था। दुई झोरा लइया, तरकरियो लइबे। तरकरियो वाले का नोट वोट रुपया पकड़ियो, तो ओका का बोला नोटिया अच्छे रुमाली लेकर रगड़ के तब जेबी में अपने धरियो। और रही बात तरकारी के, तो तरकरियो वाले से पूछ लेना, हे, लेकिन रहे तो तरकरिया वाला चाहे नहाए रहे चाहे ना, घरा तो तरकरिया धोइबे करब जब आ जाई। हम तो बहुत गजब मेर परेशान है। का जानी सबका ऐसे सफाई चंद मेहरारू मिली बा कि खाली हम ही। जैसा लागत है सफाई के सक्का वाली बीमारी होई गा का हमरे मेहरारू के। हमें लागत है कोनो डॉक्टर से इलाज उलाज करावे पड़ी। यह तरीके से तो ये पगलाए जइहें, पगलवाए दिहें सबका। अबे यार, दारू का नशा तो ऐसा चढ़ा कि मजा आ गया। ले बे तहूँ पी। अबे यार, मजा आ गया। अबे यार, हो देखो हो, खरहरी ठाढ़ा है। ए हाँ हो, ऐसन करो ना, आज इन्हों पिया के छोड़ो। इन्हन के जिंदगी देखो कितना हसीन है। अरे बाऊ, जात है बजारे हो, झोरा के अंदर झोरा डारे है, जाई तो तरकारी लेवे। अरे यार, तुहा भरे बचा हाव, एक पैक मार लो तब जाओ ना। अबे यार, इतना मजा आई कि पूछो ना। नाही बाऊ, मजा आए तो कुल हमरे मान का नाई है। हमार मेहररुआ जो जान पाई ना, तो देखियो हमार कौन गत करी। मर्दे हमरे मेहरारू के कुल ना पसंद है। अबे यार, मेहरारू के पसंद से चलबो, चढ़ाओ एक दाई और देखो कितना मजा आवत है पिए बाद। देखो अब हमरो नशवा चढ़े लाग। का करी मर्दवा, पिए के तो हमरो बहुत मना कह दीस तोहरे दोनों जने के देख के। लेकिन तो हमार मेहररुआ अगरबत्ती आज बीते 4 दिन से कहत ही, हम भुला भुला जाइत है। अबे यार, जिंदगी का मजा लियो। और सुनो, कोनो बात नहीं है, जैसे रोज भुलाते हो वैसे एक दिन और सही डोसऊ पी के देखो, बहुत मजा आवत हो। अगर नहीं पीबो तो आज ऊपरा छिड़क देब तोहरे। का हो राम पदारथ, पिया नहीं पावत हो? अबे यार, तो पिए के बाद पूरा ब्रह्मांडवा जैसे नाचे लगो। अरे यार, हम गिरन। अरे मर्दवा, अरे पकड़ो हो, पहली बार पिए हैं, थाम ना पावत हूँ। ऐसन करो यार, इन्हें गिरा ले चलो, ले चलो, इन्हें सरऊ का बल भर पिया दिया गया है, इनके घर पहुँचियाओ। हाँ, ये सार बहुत सनियात रहे गाँव में, कि हम ही एक हीरो अइसन है जौन नाई पीत है। हाँ, सरऊ के लार टपका करत है। नीके होता तो आज बच जाता पिए से। वही तो। अरे, ई सार बहुत बड़ा पियैया है। तब्बे तो पी लिहिस। अरे बाबू, कहाँ पीछियन है? अरे, अरे, ई का होई का? अरे, ई का ना होइगा? सार बल भर पिए हैं, बड़ा भगत बनत रहे, पिया के छोड़न। अरे, तो एना दुइ दुइ जने टांग के हमरे घर करिया का करे, घर हमार किस्टान करत हो? ले जाओ, हमार घर दारू शराब से बहुत दूर रहत है। ले जा, ले जा, ले जा, हम वहीं कहूँगा, नहवाओ तोहरे लोग आपन मुँह। हाँ, अरे, हमारो दिमकवा सही से काम नाहीं करता। वो देखो, तोहरे घरा लेके चला है ना। अरे हे मर्दवा, हमारो दिमकवा काम नाहीं करता तोहरो। ले चलो इनके घरा ना। हियाँ इनके घरे का करे चला आवा। चलो, चलो। सारियो, एक एक मिला पैदा होइ जाला धरती के बोझ। एन्हन सारन का मरब जियब नाहीं मालूम है। नशा म बूड़त उतिरात है सारे। अरे खाए वाला चीज ओरिजिनल खाओ, देही लागे देही बचाओ, मरी घट। सारे बैलवे अकिल कटवे। एन्हन बौरहन कत्ती कुल बनला है, सुअर कत्ती। अरे हे, काहे तू छोड़ के भागे मर्दवा? अरे मने हम तोहरे घर बौरान है, ओकर मेहरारू इतनी सफाई चंदर ही, मारी एक एड़ा उल्ट जाबो, भाग जाओ। हे बाऊ, हे खरहरी, हे, हे, हम चली था। और धीरे धीरे परकि जाओ मर्दवा, बहुत मजा आई, घर दुआर बड़े अच्छे से चलत है, जय कुल मा परकत है तेकर। अच्छा बाऊ, आज पियायो मजा आए, बिहान फिर पियायो दसऊ। अरे बाप रे बाप, अरे बाबू, ई तो तोहार मेहररुआ आइगा, भागो। अरे हे, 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 मोछाड़े दहिजरू के पूत। अरे बपई रे बपई, रे दादा रे दादा, मेरे का नाथ, तू हमरे मर्दू क दारू पियाइ दियो का हो दहिजरू? अरे दादा, भाग लियो। अरे मोरी मैया, अबहीं हम निरमा लइके और धोए धाए चार बाल्टी पानी से खटिया शुद्ध किहन है और कहन लाओ एक लोटा जाई गंगा जल छिड़क दी, एकदम से शुद्ध होइ जाए। ओ एने फिर जूतो पहिना के लोटाई गई है। दादा रे दादा, आज पिउक चलाए गन्ना हाथ गुआ। ए, ए, अरे तोहरे कुछ होश चेत है हो कि नाहीं? अब्बे ये गंगा जल अड़ाई बाबा तोहरे नकियम भरी। अरे दादा रे दादा, मेरे गन्ना हाथ जा। ये घर है अगरबत्ती आने की है कुल कराए। जिए नाहीं दिया ना गाँव को खिला दे जरे। नीक सुख के घर है, घर से न कुल मिला दिया के लो दादा, ये न मरब जियब नाहीं मालूम रहा। नन गन्ना और उनके सथवा गन्ना और होइ गए। अरे यार, बहुत नीक लागत है, मजा आवत है। सूते दियो, सूते दियो। अरे तू उठो यहाँ से और जाओ, मली मली साबुन लेकर पूरा बट्टी साबुन ओरवा डारे हो, जानो कि नाहीं 72 दाई हाथे में रगड़े हो और चार पांच दाई मुँह में और सेंट घोर के थोड़े पी लो, मुँह का नहा था। नाहीं उठे हो? हाँ, उठी था, उठी था, उठी था। देख लो इनका ड्रामा हो, देखो नीचा में, गोड़वा वोड़वा तोहरे लकवा मार दीस का, जौन नाहीं चली पावत हो। भागा हटो, हम फिर से खटिया उटिया शुद्ध कराई दो। और अपने देही के कपड़ा उपड़ा चीर चार बहाई दियो, बेका ना पहिने। बाप रे बाप, हम का बताई, अब तो हमें फिर से नहाए पड़ी। काहे से वही खटिया कूद के हमहू चढ़ गए जौने पे वल्ला रहे। ना उठे हो? हाँ, उठी था, उठी था, उठी था। अबे यार, ये तो बहुत अच्छा मौका मिल गया आज बदला पूरा करे को। हाँ, वह देखो, खरहरी मेहररुआ भक्तिनिया आवत बा सफाई चंदरवा, जौन अपने बड़ी सफाई चंद बनत ही। हाँ यार, वह दिना लठिया बजाए के गिरा रहे हो, और ओकरे बाद जब हम तनी भर छुआए गए रहन, तो हमरे दोनों जने के दहिजरू पूत कह के गरियाए रही। तो कौन मेर का बदलवा पूरा करबो हो? अरे यार, मौका देख के चौका नहीं छक्का भिड़ावे के चाही। आज तो बढ़िया बदला पूरा करे के दिन है, एसस के साथे ऐसे करे के चाही। अरे हमरे भौजी का लड़िकवा करे रहा टट्टी, हमरे भौजी कहीं बाबू ही पन्निया में भर दी था, राही में कहूँ बहाए दिहो जब जाते हो। तो वही रखियम सोन के ही भर दिए रही यार, कहे रही बहाए दियो वहीं जाओ गढ़ा गुढ़ी। तब ऐसन करो ना, चलो रहियम धई दिया जाए और पच्चा से अब भक्तिनिया बुड़ के चली जागवा। अरे यार गजब मौज लाए दिहो तू सही। चली आवत ही बढ़ते ही वर हो। अरे दादा रे, ई दहिजरे कहाँ रहियम भेटाई गए आज। हाँ, अभी नहीं तो नहाए धोए निकरे ना। ए भैया, हे तनी तोहरे लोग अत्ते रहे तो मने बताओ, हम दादा 72 दाई साबुन लगा लगा मलिमल नहाए ना। और एक बोतल शैम्पू हमरे दुल्हा लइका आवत आठों दिन नाई चला पावत, बार धोवे परत है रोज। भाई देखो तोहरे लोग अत्ते हरे हो, तनी कहो जो तोहरे लोग के कपड़ा दे हमारे छुआ जाए तो मजा घरे नहाए पड़ी। न जानी केका केका तोहरे लोग छुए रहत हो दिन भर, केकरे केकरे किहाँ बैठा रहत हो, कुकुर बेलार खेलाए रहत हो। अरे भौजी, अड़बड़ाई गए, माफी दिहो। भौजी देखो, हम तो ना अड़बड़ाने हैं, तो अड़बड़ाई गए तुमसे। ये जरूर लो। अरे ये दादा, ये का हो दादा, गील गील गड़वा तरफ। ओ ये बापई, अरे मोरी मैया, पन्निया में नन गो भरे रहे। राखी में सोना लागत है, अपने भौजाई के लड़का बहावे ले जात रहा। का रे बापई, आधे अंगुरिया पोती उठा, पन्निया फाट रहा। अरे दादा, हो दहिजरू लोग, हम कूद कूद जाब घरे, का करी? गजब नरक भर चली हम, गरम पानी गरमाए के नहाए, गंगा जल छिड़के अपने ऊपर। अरे दादा रे, हम ऐसो नाई शुद्ध हुआ बाबा। का भवा? ये काहे इतना उदास हो तू? अरे का करी, जात रहन बेलक पाती आने, तो जब बगिया में गएन ना, तो देखेन वहीं पर चिरई हग रही बेलक पतवा, तो कहेन ई बेलक पतवा ना तूरी, लाओ और आगे बढ़ जाई, साफ बेल पाते तूर ली। तो वहीं गौवा के दोनों मुरंटवे जात रहे देवरवे, उन्हरे दहिजरक पुतवे जानबूझ के अपने भौजाई लइके गो लइके जात रहे, पन्नी वहीं राखी बपकऊ फेंके, अब जानबूझ के वहीं रोटे पहिया गिराए दीन, कचरी दियन। अरे, ये तो जानबूझ के ऐसे थोड़ो केउ करी, हाथे से गिर गए होई। जब तोहरे अड़ार छिटकी परत है, तुहें देख के मनई वैसे बगलियाए लागत हमारे डर के, तो अनेरे बेचारे बगलियाए लाग होइहैं, राही में गिर गए होई, भगे होइहैं डरा। अब के जाने का जाने कुल। अच्छा, ई बताओ, पहले तू आपन बताओ कि जूतवा रगड़ रगड़ धोए रहे हो, फिर खटिया ऊपर लगातार गोड़वा छुआन बा तनी भर। हमें तो लागत है ना, मरि जाबू तू ऐसे सफाइये करत करत। मने जब से तू हम्मा वही दिन टोकी हो, तब से हमार गोड़ नीचे में रहत है एकदम। तनिको छुआए ना दी था पाटी पर। जब देखी तो 72 दाईं तू खटिया में निरमा से धोवत हू। अच्छा सुनो ही, हम जात ही पानी गरम कई के, और का बोला, अपन हथवा गोड़वा इतना रगड़ी रगड़ी ईंटवा से ही धोइबी, चाहे कटि कटि जाए। और सुनो, ई सड़िया गरम पानी में खौला के धोई, और तू चला जाओ, ई पंडित गोहराए लाओ, हम ऐसा ना अब शुद्ध हुआ, जाने हो, हम नहाए धोए कथा सुनब उनसे, और जोली को हमरे ऊपर गंगा जल ना छिड़क दिए, तोली हम साफ सुथरा ना मान जा। हाँ, नहीं तो तू जाओ पंडित हियर लाओ, तब हम पाक हुआ। का यार, पंडित का कौन बीच में काम आइ गया? अरे, नहा धो लो, होई गए। अच्छा, तू अपने मने करत हो, तू बोला लाओ पंडित, हाँ, हम घर शुद्ध करब, अब अपना शुद्ध हुआ। ठीक है, जाओ तू नहाओ धो, हम बुलाई था। हाँ, तो जल्दी करो। अरे रे, पंडित जी, पंडित जी, पंडित जी, पूरे गउँवा में पता लगाएन, भले मिल गयो। जेहिस पूछेन तेही कहिस नाई है आज। अरे, तो मने पंडित कहाँ खाली रहत है, एक जने कह रहन गृह प्रवेश करावे, और एक जने के लड़िका के बियाह ताई होबे रहत, ओका अगन सगुन बिचारेन, दिन तारीख उन्हों धरेन। और अब एक कथा और सुना के यह गाँव में हालित है। हे पंडित जी, तो ऐसन कुछ करते हो ना, चलो हमरे कथा सुनाई दो, हमरे मलकिन बहुत परेशान ही कथा सुनबे ही। तो चलो बाबू, हम जल्दी में हई ना, काहे से कि एक जने न्यू पर बियाह हूँ, हम बुलाए हैं। तो चलो ना होए झट से तहार कथवा मार दी, लेकिन बाबू हम शार्टे कट में मार पाई, इतना टाइमिया ना है। अरे पंडित जी, चलो चाहे एक मंत्र पढ़ दी, हमरे मेहरारू तसल्ली हो जा बस। तब का, तब चलो, ऐसन करो ना, अभी हम जाते हैं घर, चाय पानी पी ली, और तू पैदल है, हम ये निकल रहे हो, हम साइकिल से ही आ जाब, दन से टाइम नहीं लागी। ठीक है पंडित जी, जल्दी किहो, कहाँ कितना दूर है हमार तहार घर। पंडित जी, हम इंतजाम कराए है, फौरन आ जाओ। अरे तू टेंशन ना लियो, मने हमार मोटी कमाई हुआ तो हमारे कहने। चलो चलो भाई गए। भैया पूजा पाठ का सारी सामग्री जुटाई लिहा हो, मने पूजा करत का कुछ घटी वटी तो नहीं? अब पंडित जी, हमें पूजा पाठ का इतना नॉलेज ना है, अभी हमार मेहररुआ जौन धरे हुई, धरे हुई। हाँ, हाँ, पंडित जी, हम सब चीज धरे है, एक चीज ना हमसे भुलात। अच्छा, तो ठीक है, फटाक से पूजा पाठ करवा के हम वैसे निकले वाला है, हमार टाइम ओवर हुआ था। हे चेला, अरे वो पोथिया ओथिया बाँचे वाला, देखो झोरोम है। यह भुर्रहवा झोरोम तो ना है, कुछ देखात है। अबे यार, हम चलत के चहिया पनिया पिए लागन तो मेहररुआ से कहन धई दिहो पोथिया। अब बताओ, वो धरे ही भुलाई गई। अच्छा रहा दियो, मुँह जबनिए बाँच देब, कौनो हिसाबन का करी। अरे तो पंडित जी, कौन मेर का कथा सुनावे आओ कि अपन पोथी पतरा घरे धई के चला आयो? अरे तो टेंशन ना लियो, इतने दिन से हम मने यह काम करी था पंडित ये, तो का हमरे कुल भुलाई गा है? रोज बाँचत बाँचत वैसे जबनिया पर उठा है, तू टेंशन ना लियो, हाथ जोड़े बैठी रहो खाली बस। ॐ सदा भवानीं दाहिनीं सम्मुख रहैं गणेश, औ तीन देव मिलि रक्षा करैं अंडा दारू सिगरेट। बोलो स्वाहा। स्वाहा। अब का करी हो चेला, दूसर का काव बाँची मर्दवा? अरे तू उल्टा पलटा पढ़ता हो, तुहाँ कहे के रहा तीन देव मिल रक्षा करें, ब्रह्मा विष्णु, ऐसे कुछ है? हे हाँ हो चेला, हमसे ढेर तो तहार दिमगवा चलत है। हाँ हाँ, होश होइगे, चुपाई मारो, दोहरियाई दी था। ॐ सदा भवानीं दाहिनीं औ सम्मुख रहैं गणेश, औ तीन देव मिल रक्षा करैं ब्रह्मा विष्णु महेश। बोलो स्वाहा। स्वाहा। हाँ तो बच्चा, अब गंगा जल लेके आओ। पंडित जी, गंगा जला तो हम छिरिक छिरिक पूरा ओरवाए डारेन। पंडित जी, हमरे लगे गंगा जल का बड़ा खर्चा रहत है। 5 लीटर कुंभवा नहाए बिचवा में गए रहन, वो पूरा ओरवाए भन। अउ का बोला, सरयू सेती भरी ला रहन, सरयू वाला, वो जौन सरयू माता बोला कि सरयू देवता आज तक हम यहाँ नहीं जानेन, वहू से भरी ला रहन, वो ओराई गए। अउ यह से पहले एक दाई जिंदगी में ये लइका चला गए बनारस, हुआं से भरी ला रहन, वो ओराई गए। तो का करी पंडित जी, हम तो सोचे रहन तू गंगा जला लइका आइबो, तो हम अपने पूरे घर तुमसे छिड़कवाए के अपने ऊपर छिड़कवा पवित्र हो जा। अच्छा तो टेंशन ना लियो, हम गंगा जल का प्रबंध कई के ला हई। ए चेला, तनी झोरम झाँको देखो, हमरे मलकिन गंगा जला धरे रही कि नाई? अरे पंडित जी, गंगा जला तो ना धरे ही। ओहो, वो गंगा जला धरे भुलाई गई, तो वह करी काओ? अच्छा रहे दिहे, बोतलो पनिया जौन जुठारत रहिया बनाए न पी कर, यह ही मेहरारू के ऊपर छिड़क दी था, और का करी? लागत है मेहरारू कैसे नसीबिये है। ए बचवा, यह एक बोतल भर के गंगा जल है, खाली दुई घूंट वरान, घूंट गाय मने खाली दुई बुन रहिया में, एक ठो कुकुर बगलिया समरे गए ना, तो छुआए गए हमरे धोतिया में, तो वहाँ हम गंगा जला दुई घूंट, मने घूंट नाहीं, मने दुई बूंद अपने ऊपर छिड़क के पवित्र होइ गए रहन। तो एक पूरा बोतल तू धइ लियो अपने घर में, अपने हाथ से ओम मंत्रोच्चार शुद्धतम शुद्धतम ऐसे कहि के छिड़क दियो, अपने ऊपर छिड़क लियो। लियो, तोहरे लगे पहुँचाए दिहन, लाल लाल ढपकना पकड़े रहो जोरे। हाँ बाबा जी, हम पकड़े हई। अब लाओ दान दक्षिणा हमार कुछ दियो, हम निकरी। और हऊ जौन तोहरे बगले फल फ्रूट धरा है, ओका हमरे झोरा में भर दियो। और एक एक घूंट गंगा जल मार दियो जूठा, मने एक एक घूंट गंगो जल मार दियो दोनों जने। ठीक है, ठीक है बाबा जी। ए, 501 रुपया ले आओ, पंडित जी का गोड़ धइ लिया जाए। ठीक है, जाए के लावत है। अरे दादा हो, जाई झट से दादा, बेलवा के पता तूरे आई पेड़वा में से, नाहीं फिर कौनो चिरई उरई हग दिहा, शुद्ध होइ जाई। लाओ दादा, दौड़ल्ला जाई, ऐसे धीरे धीरे चले काम नाहीं चली। अरे दादा रे, अरे माए, अरे दादा रे, अरे बाबा, अब का करी, बिचुक के गिर गए, दौड़ल्ला जात रहे रे दादा। कौनो मिलतो ना है, उठाई दिया। अरे यार, ये तो सफाई चंदवा भुइयां परी ही। अरे बाबा, क्या बोला था भैया, तनी समनवा ना चीन पाई था। अरे दादा, बिचुक के गिर गया ना। अरे भैया, दौड़ल्ला जात रहन। अरे हे भैया, तोहरे लोग हो? हाँ, हमरे ही लोग होई। और तोसे तो बड़ा डर लागत हमरे लोग का। अरे नाहीं भैया, हम मनइये होई, डराओ ना बाबू, हमें उठाए के तोहरे लोग। अब ऐसे पकड़ के हथवा और ले चलते हमरे घर तक हमें छोड़ देते बाबू। बड़े जोर ठेस लाग, बिचुक के गिर पड़े। ना, तुहें तो हमरे लोग कतई ना छुअब। छुई के तोहार गारी खाब का? हाँ, और ऊपर से अलिच्छो मलिच्छो कुल हमरे लोग का बनाए देलू। कहेलू कान केकरे घरे दुआरे बैठा था, कान केकरे खटिया, कान के सराहा था, कुकुर बिलार खेलाए रहा था। अरे नाहीं भैया, हमें अब घर तक पहुँचाए दो बाबू बस, और हम कुछ नाहीं जानी था, हमरे घर तक पहुँचाए दो, हम तनिको नाहीं चल पाए, लागत है टेंगरिया टूट गया कि का होई गया। ना, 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 अब ई गलती तो नाहीं करब कि तुहें छुई। हाँ, हमरे लोग छुई देब तो तू जाबू घरे गरम पानी खौला के नहाबू। चलो हो मर्दे, ना, चलो, कतई नाहीं उठावा जाई। हाँ, तब और का। अरे बाबा रे, अब हमार का होइगा? अब हमार कैसो घिर्रात उर्रात, कैसो टेंगरी जाए के परी घुचत। नंदा जरा पुतवे तो उठइबे नाहीं किहे। हाँ बोलो, क्या परेशानी है, कौन सी तकलीफ लेके आए हो? अरे डॉक्टर साहब, तकलीफ बहुत बड़ा है। ये पेटवा हमार कोहड़ा दिन ब दिन निकरत चला जाता है, पता नहीं का बात है। कहीं ऐसा तो नहीं है कि दारू शराब ज्यादा पीते हो? डॉक्टर साहब, वह तो जिंदगी है, रोज नाई, कब्बो कदाप पी ली था। अरे वो तुम्हारे शकल से दिख रहा है कि कब्बो कदाप वाले हो तुम कि रोज वाले। मरोगे साले, गुर्दा फेफड़ा सब सड़ जाएगा। जिंदगी से हाथ धो बैठोगे। खाने पीने वाली चीज खाओ जो सेहत के लिए हानिकारक हो, वो का क्यों पेलते हो? डॉक्टर साहब, तब अब कैसो जियाई लो, का करी? ऐसे बदहजमी के शिकार होई गई। मुंडिया अंडिया डकार आवत है हरदम, खाना वाना खाई तो ऐसे पेटों में जैसे जान पर धरे रह जात है। अबे यही तो शुरुआत है मरने का। तू तो अपने परिवार का सबसे बड़ा दुश्मन है। तुझसे परिवार नहीं संभल रहा, दारू संभल रहा है। जा, काउंटर नंबर 6 पे दारूबाजों के लिए दवा है और 2-3 किलो भाते के साथे सान के और हबर हबर ठूस लेना। और सुबह जब मैदान जाओगे तो खच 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 सारा गैस बाहर आ जाएगा। और अगर जिंदगी चाहते हो तो ये सब गलत चीजें छोड़ दो। हाँ डॉक्टर साहब, अब आँख खुल गए, हम जिंदगी चाहित है। हाँ तो यहाँ से एक दो तीन हो जाओ, अब जाओ, अपना दवा लो। ये डॉक्टरवा सार का नाई पियत होई जौन हमें इतना नसीहत देत है। डॉक्टर साहब नमस्कार। आओ हो, अब वहीं का खड़े खड़े? अरे तो हम कैसे हम चल पाई था? उतने दूर तक टेंगावत लेके आए, यहाँ छोड़ दियो, तो जहाँ छोड़े हो तहाँ खड़ी है। हे हाँ हो, हम भुलाए गए रहन कि तोहार गोड़वा टूटी है। अच्छा हो डॉक्टर साहब, प्रणाम। लागत आप सुने ना रहो नमस्कार जब किहन। अरे प्रणाम प्रणाम, आओ आओ। डॉक्टर साहब, भाई हमरे मेहरारू चेक कर लिया जाए, इनके पैरवा मोच खाए के पता नहीं कोनो नस वस चढ़ी गए कि फ्रैक्चर होई गए, कुछ समझ में ना आवत है। पेशेंट को भेजो हमारे सामने, जाओ बुलावत हूँ। भाई, वो काहे का पेशेंट कहा था, ललका थोड़ो ना कहा था कि ललका को भेजो, काहे का कहा था? अरे पेशेंट माने तू ही भाई, मरीज, जाओ। मैं तेरे के हम मरी कहाँ है? अरे यार, मरीज का मतलब कि जेका डॉक्टर चेक करें, देखा तेका कही जाता है। चलो तू जाओ चेक कराओ। तो ऐसे पहले नहीं समझा पावत रहे, पिरात है। अरे तो चलो इलाजवे करावे आ आई। अरे अस्पतालवा पूरा दवाइन दवाइन आवत है इनका। हे, डॉक्टरवा से पूछ लो नहाए वहाए है कि नहीं? अरे अभी कुल कहूँ डॉक्टर लोग से पूछे चाहे, ड्यूटी यहाँ तो नहीं ले हुई है। भतरे के तू अपना नहीं पूछ पाइबो, हम ही पूछे के परी। हे डॉक्टर साहब, ये पहले बताए दो तू नहाए वहाए हो कि नहीं? वो देखो, यहाँ मैं एक से एक पेशेंट को दिन भर देखता हूँ और खुनवा खच्चर में ही लोटता हूँ, ना जाने क्या क्या मैं छुए रहता हूँ, और तुम मुझको नहाने को पूछती हो। बैठो जल्दी। डॉक्टर साहब, बैठ बैठ नहीं पाई। अरे बैठोगे नहीं तो मैं चेक कैसे करूंगा पैर तुम्हारा? डॉक्टर साहब, कुर्सिया बैठे गिनाई था, न जाने के के बैठी हुई है, कौन मेरा रही हुई है, कौन पता। केहू के दाद भरा हुई, केहू खजुली भरा हुई, खबरावा बीमारी, केहू 10 वर्ष से नहाइले नाई रही हुई है, केहू सौरही मेहरारू केहू घर के छुई के आए हुई है, केहू जे छुए लायक नाही, भीतर खाना बनावे लायक नाही, 4-5 दिन से तेका छुए हुई है। अब आया ही कुर्सी बैठ के चेक करा के तुमसे गए हुई है इलाज कराए के, कुर्सी में नाई बैठा, नहीं तो हम घरे जाके बाहर थोड़ी नहाए पड़ी। ए, हमको तो लग रहा है ना कि इसको सफाई वाली बीमारी है, ओपेडिक्स। इसका तो एक ही इलाज है, इसका इलाज मैं ऐसा कर दूंगा कि जीवन भर अब इनका सफाई, इनके, लेकिन रहने दो, उल्टा सीधा क्या कहूँ, लेडीज का मामला है। लेकिन इस औरत के बातों से तो यही लग रहा है कि ये बड़ी सफाई चंद है। रहो, इनकी सारी सफाई निकाल लेता हूँ। ये, हाँ, इनका पैर टूटा उटा नहीं है, मैंने चेक कर लिया। थोड़ा सा नस जो है वो खिंच गया है, और उस नस के खिंचाव को दूर करने के लिए कि खून अच्छे से दौड़ा करे, मैं कुछ उपाय बताता हूँ, उसको इनको करना पड़ेगा, तभी ठीक होंगी। नहीं तो इनको साइटिका नामक बीमारी हो जाएगी, खून दौड़ा ही नहीं करेगा, धीरे धीरे इनका नस सूख जाएगा और जिंदगी भर के लिए चल फिर नहीं पाएंगी। अरे भाई, जब हम चल फिर नहीं पाए, तो हमार सफाइया के करी? तो ठीक है, तुमको जब इतना टेंशन है अपने सफाई का, तो मैं जैसे बताता हूँ वैसे सब तुमको उपचार करना पड़ेगा, तभी तुम ठीक होगी। साहब, हमार मेहरारू थोड़ा भक्त टाइप के, ज्यादा भक्ति नहीं, सफाई पे ज्यादा पसंद है ना। अरे तो वही सारी भक्ति इनकी मैं निकल, सच्चाई ना उगलूं। अरे तो इसीलिए तो इलाज करूंगा कि ये ठीक हो जाए। बताए दो डॉक्टर साहब जल्दी। सुनिए भाई साहब, इनको जो सुअर नहीं होती है, सुअर, सुअर झुंडों में चरती हैं। अरे बापा, ये डॉक्टर साहब, ई सुअरी वरी नाव का करे लिया तो दादा, हम मनई से तो रहिए बरा दी तक कि हम छुआ ना पावे। सुअरी नाव कहाँ बीच में पेल दियो? हाँ, तो तू चुप रहो तनी, जौन डॉक्टर साहब बताओ, बतावे दियो ना। हाँ डॉक्टर साहब, तब सुअर? हाँ, तो वही जो सुअर का वो निकलता है मल, उस मल की गोली बना लेना घर पे लाके, उसको धूप में बकायदा सुखवा लेना और हल्के गुनगुने पानी में सुबह शाम इनको खिलाना। अरे दादा, ई कौन दवाई हुआ? सुअरी टट्टी गोली खाई? अरे तू चुपाई मारो, सुनो पहले डॉक्टर साहब का कहत, तू खुद डॉक्टर होइ गई। देखो भाई, तुमको अगर सही होना है तब तुमको ये सब करना पड़ेगा, वरना तुम जिंदगी भर के लिए अपने पैरों से हाथ धो बैठोगी, कौन टिकाएगा तुमको? और एक चीज और सुनो आप, बाबा रामदेव कहते हैं गाय का मूत्र, मतलब गौ माता का मूत्र पियो, इनको गौ माता का मूत्र भी नहीं पिलाना है। इनको कोई मुर्रा भैंसा देखना, भैंस भी नहीं, मुर्रा भैंस का बच्चा जो मुर्रा भैंसा होता है, उसका मूत रोप कर और बकायदा उस मुतवा को गरमा के खौला लेना और छान के एक गिलास आंख मूंद के कह दो पी लिहैं। अरे, ये भैंस का मूत। अरे तो नस का खून दौड़ा करेगा, समझी? जैसे जीना अगर जरूरी है तो ये सब पीना भी बहुत जरूरी है। हे डॉक्टर साहब, अभी इससे आगे और ना कुछ बताओ, यहाँ तक तो ठीक है ना, हम मर जावे दादा, हमारा ऐसे कुल पिरात है। तो ठीक है, जाओ यही दो उपचार कर लेना, इतना तुम्हारे लिए काफी है। हे सोलनिया पप्पा, भाग चल, ऐसे तो नाहीं बा, डॉक्टर बताई जरा पुतवा फिर कुछ कहि दी। कैसो कैसो दुइये पर कभी भाई, दो ठो मान के रह गए, जानो नीक है। चलो अच्छा। अरे कह देना कि दवा का उपचार अच्छे से करेंगे, आयुर्वेदिक दवा बताया हूँ। हाँ हाँ डॉक्टर साहब, सब कुछ करेंगी। पकड़िया रहो, छोड़ के भागे लागत हो हाली। आओ, अब कितना सट के चली। हे पिंकी पप्पा, हम कुल कह नाहीं पाई, जौन जौन कही ना। अरे कुल करे परत मुड़वा पर जानियो। चलो अच्छा, देखा जाए दादा, यही नरक होई है। हाँ, बहुत आनंद की अनुभूति हमको हुई। कह रही थी डॉक्टरवा नहा का कि नाहीं, तुम जैसी औरतों की सफाई का असली दवा यही है। जाओ, अमर हो जाओ।